हुए जीजी, सिद्धार्थ नगर के मेला, भरत भारी का। हाँ, यह भारी के मेला हुए सिद्धार्थ नगर का। बड़े दूर दूर यह मेला का चर्चा है दखिनहा। ई जीजी, पोखरवा के अरिया अरिया मेलवा लाग बाय। हाँ, आरी आरी लागत है ई मेला, यही पोखरा के आरी आरी लागत है। एक दाईं छोट कर रहन, तब अपने बप्पा के साथे आए रहन, सभे आए रहे डल्लफ से। और दखिनहा, छोटी रहन, खरीद लिहन सिंगाड़ा उसिनल। अब बप्पा के हमरे गड़ाए, कहीं का खरीद के धई लिहिस गड़त है। अब पाकल केरा खरीद लिहन, 2 रुपया दर्जन मिला वह जमाना में। अब बप्पा हमरे कहिनी घरा जात जात और गलि जाई रे तोर केरवा। लेकिन बहुतै बड़ा मेला है जिज्जी। ई जवन पोखरवा देखत ही, यही सोने के नाव रहा, तो नैया चोर आए एक दाईं चोरावे। अब नैया जब चोरा के लइके चोरवे चले लागे, अब चिघारिस नैया, यही नाव रहत रहा सोने का, चिघारि के धंसि गए यही में। तब से यह गड़हा होई गए, गहिर होई गए। और तब से हमरे बप्पा वप्पा कहाँ मेला यह लागे लाग, उन्हीं किस्सा बतावत रहे हमरे लोग का। और एक किस्सा और कहिन कि भरत जी जब लौटत रहे खड़उआ लइके रामचंद्र जी का, तो यहीं भरत भारी सुहताए रहे खड़ाऊ धई के रात भर। यही नाते एकर नाव परि गा भरत भारी मेला, सिद्धार्थ नगर जिलवा में लागत है। हम नाई जानत रहन जिज्जी कि काहे मेलवा लागत है, देखो तू बतायू। तू जानत रही हो दखिनहा ई खिस्सवा? हाँ, हमहू सुने हई ऐसे पुरान मनइन से। हे बहिनी, बैग वैग पकड़े हाथ गरहुआए लाग हो, कहाँ रुका जाई राती के? और रतिया में यह मेलवा देखा तो बड़ा मजा आवत है। झिनकुआ के बप्पा कहिन एक रात रुके क है तो बैग लिहे चलो, और बैगो लिहे आयन भरि के कपड़ा वपड़ा, का करी भिन्नही नहावा जाई कहूँ। हाँ जीजी, हमहू लाहई, दखिनहो लाही। अरे अंदिल मंदिल में काट लिया जाई रात, यहाँ क्यों रात काटी, रात भर यहाँ मेला देख जात है, हमहू सुने हई। हे बहिनी, बड़ा ठंडी होत है सिद्धार्थ नगर जिलवा में हो, जसस दिना बैठत है, तसस ठंडी लागत बा भली भाई। फुरै कहियो जिज्जी सिहरावन लागत है यही जुनिया से। अब बहिनी सुनीला नेपाल के तरिया बसा है सिद्धार्थ नगर जिला तो ठंडी नाई लागी? अरे देखे न है यहाँ का मनई कौड़ो बारी बारी तापत है यही लागे से। सिद्धार्थ नगर जिलवा का मनइये बहु जड़ात है हो। आ जिज्जी, यहाँ खाजा केतना बिकात है, देखतिउ ना एक ओर से खजवा खाजा। हाँ, हाँ, हम जानित है यहाँ का खाजा मशहूर है। अब बप्पा हमरे लइ लिहे रहे खौहवा, सदका, कुल मेरवावे लियत रहे। हे जिज्जी, जसस दिना बैठत है, बहुत जड़वत है। आ चलो कहूँ बैग वैग धरो, आ फोन करो, आवे सभे झिनकुआ के बप्पा सुखे उखे बाऊ, बहुत जड़ाइत है। चलो स्वेटर वेटर पहिनी तब मेला देखी। बोलित है कुछ और, और जबनिया अड़बड़ाए जात है कुछ और, सुख सुखे कहित है, बहुतै जाड़ लागत है दादा। अरे तू जड़वत के कहत हियो कि हम मरी जाइत है ठंडी के मारा, और एक तो एक हाथे में बैग, दूसरे हाथे में झोरिया। आ न जनी कानी कहाँ मरदवे रहि गए। और देखियो दखिनहा, यहर वहर ना हुए, भारी के मेला में बहुत हेराइली मेहरारू। ये बहिनी, यह जिलवा में मेहरारू कमी है दादा, मेहरारुओ हेराइली। अरे बड़हन मेला है, तनी भर बिछुड़ गई सबसे तो हेराई जात ही, और का। यह जिलवा के मनइयन का देखी त खरीदत कुछु नाई है जिज्जी, खाली मोलवा के रहि जात है कुल। अरे जब हर सलिए मेला यही उनके गाँव में लागत है, उनके जिला में लागत है, तो नाई खरीदत है, टहरत है, घूमत है और का। आ हमरे लोग खरीदब दूर से तिया है दूसरे जिला से। हे जिज्जी, खजवा देखि त लालिच लागत है। जवन पन्निया से तोपे हैं, वन्हन से लिहा जाई हमरे लोग। और जवन नाई तोपे हैं, वन्हन के नाई लिहा जाई, धूर परत हवा हमें। अब बहुत धूर परत बा वन्हन के खजवा में, वन्हन से नाई लिहा जाई। हे बहिनी, यही देखे देखे मेला होई जाई कि टहरबो करबू मेलवा में? आ जिज्जी फोन कराओ, लाओ तहार बैगवा हम लइली। कहाँ है झिनकुआ के बप्पा? आवे चले साल वाल निकाल के ओढ़ा जाए, मेला देखा जाए। आ रात भर मेला देखि के काट लिहा जाई रात। अब भिन्नही सर सामान लइके चलता बनब अपने घरे। हाँ, जब तो सामान सस्ता मिला, सस्त सस्त दिहिन कुल मिला, तो फिर अगले साल आवा जाई। अरे, यसो पहिले मेलवा करौ। अब महंगइ बेचत होइहैं दहिजरे पूते, तब्बे नाई केउ लियत है। खूब महंगाए होइहैं समनवा, लॉकडाउनवा के नाते। तब्बे देखी था नाई केउ लियत है, मलवा मलवा छोड़ दियत बाय। नाई तो का, यस नाई सिद्धार्थ नगर वाले कंजूस हैं कि कुछ ना खरीदें। उ तो बहिनी थाह लागी जब खरीदा जाई हो। अब महंग बेचिहैं कुल मिला तो नाई आवा जाई अगले साल मेलम।